आज बुढ़वा ना है, अकेले ही काम होइ जाई। ए बच्चा, यह साँड़ तू रखावे आवत हो? जितना पूछी उतना बतावा, ई के हुए? बिटिया हुए बप्पा, तू नाहीं पहचानत हो? अरे ससुरो, केकरे घर का बिटिया हुए पूछित हो? वाह भाई, धान तो बड़ा नीक होइ गए है। दयो बरस दिहिन ही, अब एमन खाद पर जात तो बड़ा नीक होइ जात, हरियाई जात धान। एक जने पूत का हमरे देखाते ही नाहीं है। ओ खदेरुआ, खदेरुआ रे। का बप्पा? अरे भइया, तुहैं कुछ देखात नाहीं, जिंदगी भर हम ही बताइब जौने काम करबो। काहे, बीवा निरावे के घास आइ गा है मन? अरे घास ना आइ गा है, का तू निराई पइबो? तोहरे बस के बात है बिया निरावे? तब का करे चिल्लात हो? अरे कहित है, देखो दयू बरस गए है भइया, बजारे चला जाओ, यूरिया लाइके बहाई दियो, हरियाई जाए तनी भर धान। हम एक बोले जानत हो खाली पास, कलिया पैसा मांगे तब काहे ना दियो? यूरिया लावे खरती पैसा मांगत, तुमका लाग होए कि गुलछर्रा उड़ाई है पैसा ले जाए के। कब तू हमसे पैसा मांगे हो हमसे? कलिया जब खनवा खात रहे हो दोपहरवा के। अरे तो नाई ध्यान देहन खदेरू, बताओ तुहाँ दोबारा ना मांगे के चाहिए हो। ऐसे ना ध्यान दियो तब बिलाई जाई, तब बाद में हम चिल्लायो। अच्छा चलो ठीक है, ज्यादा गाना हमें ना बताओ भइया। देखो बजारे से लाए के यूरिया बहाई दो वहाँ ना, थोड़े एक जिंक ले आओ, देखो पिरान जात है। हाँ, जिंकिया लावे के परी, नहीं तो सब गड़बड़ाई जाई मामला। हाँ, और सुनो, ठेकहरन का जाए सबसे पहले जनाई दिहो, खेत हमरे बैठी पहले। ना, ना, ठेकहरन के यहाँ तो हम ना जनाए पाए, तब के ठेका वालन का कहि दियन ना, तब बाद में यहाँ नौटंकी बतायो कि पैसा ज्यादा लइ लिहिन, अब के तू ही जाओ हेरो। अरे तो भइया बताओ, लुटाई दिहो, तू मोल भाव करते हो ना, ऐसे जाए चाहे जे जौन कहा जौन तू उठाए लावत हो। अब मोल भाव कवन मेर के करी बप्पा, महंगाई होइ गा है, 900 रुपया में नाहीं मिलत है, 1200 लागत है। अच्छा, अच्छा, जाओ बजारे जाओ, और जौन है यूरिया लाइके बहाई दियो, हम ठेकहरन का जनाई देब। तब जाओ, जौन करे के कह धई के आओ, आए के पैसा दियो, तब जाए के लाई। हाँ, हाँ भइया, जिंदगी भर तो हम ही करबे करब, तोहरे तो बिलगात ही नाहीं है, का करबो? वो देखो, मजूर दरहन के आजिन से भाव चढ़ गए, अबही सीजन शुरू ही नाहीं भवा। चली बाबूलाल से कही देखी, होइ सकत है मजूर तो उनके अंडर में रहते हैं। अरे राम। चलो, भेटाने तो। ओ बाबूलाल। के हो बाबू? अरे लालटेन होई भइया। अरे राम हो, जय राम बाबू। जय राम बाबू, का तबीयत खराब है? हाँ बाबू, ऐसा ही तबीयत खराब रहत है। ओहो, का करो, अकेले भाई काम पर जात है ज्यादा तो तबीयत तो खराब ही होई। हाँ भइया, बड़ा काम पर जात है, बिया बोए दिहन है, ऐसा ही खाद बोए के हिम्मत नाहीं परत बाबू। अरे तो बताओ, तोहरे अंडर में तो तमाम मजूर दरहा है बाबू, केहू के बोलाए के बोवाई लियो। नाव ना लियो भइया, मजूरन के नाव ना लियो। अरे बाबू, तू जान नहीं पायो हो, वह पुरवा गए रहन हो, कहा मजूर दरहन का कि भइया पहले खेत हमार बैठाई दिहो। अरे भाव चढ़ा है हो। हाँ तो भाव चढ़ी बाबू, उनके कमी ना है, सब कमी तोहार है। हमार कस कमी बाबू? तोहार लड़का इतना हरामी है ना कि अगर 700 रुपया में कोई का बैठावे को तैयार हुई तो 900 रुपया देत। अरे बाबू, तब की गलती कई गए रहा हो, लड़का नाई जान पाइस, तनी और बढ़ाए के दे दीस रुपया। गलती कई गए रहा? सब मजूरन के यहाँ चाय, समोसा, सब कुछ दिन भर में दुई दुई चक्कर पियावत खवावत। ओकरे बाद में यहाँ 900 रुपया बिगहा देहिस बैठौरी। देहिस कि नाई देहिस? हाँ बाबू, देहिस तो। देहिस ना? हमार 700 रुपया में बैठावत रहे कुल। असो कहत है कि लालटेन के लड़का आवे वाला है भइया, पहले उनके हम बैठाई दिए, ओकरे बाद में हम तोहार हाँ हाँ भरबे। अब बताओ, हमरे लगे काम करत रहे, करत हुए तोहार वाली है। वही तो हम कही बाबू, वो पुरौआ वालन का भाव चढ़ाए कहा था, 100 1200 लिए बाबू। हाँ, हाँ, यही बात तू का हम समझावा चाहित है बाबू, तोहरे लड़कवा पहले न बताए दे रहा कहियो कि 1200 रुपया असो चलत है। अरे बाप रे बाप, ई सार, ये हमार लड़का होत रहा कि दुश्मन हो, बताओ, घर एक रुपया एकदम डुबाई दियत है। तो जाने ना है बाबू, वो ठेकेदरवा से कुछ 100 रुपया, 200 रुपया खर्चा अपना ले लेत है। अच्छा, अच्छा, हाँ। अब एक समझन इनके ससुरो का हम कहानी, अब एक समझन। अब इलाका भर की ठेका लेत है बाबू कि हम बैठवाए देब, हमरे लगे मजूर हैं। ओहो, चलो ठीक है। 900 उन्हें देत है, 300 अपना ली, 1200 रुपया होइ गवा। तो बाबू एक बात बताओ, उ कुल छोड़ो कहानी, मजूर दरहा तो मिलबे करिए भाई। हाँ बाबू। तो तबियतवा ज्यादा गड़बड़ है तो तनी डॉक्टरी देखाई लो बाबू। देखाए ना बाबू ना, कहत है कि आराम करो, आराम होइ जाई, वैसे दवाई ववाई दियत है, कहत है का खाओ, लेकिन आराम चाही, कहाँ से आराम कइ ली बाबू, और कोई करैया है ना, तब कहाँ बैठ मिलत है अब। अरे तो देख लियो बाबू, नात रिश्तेदार के केहू हुआ तो बुलाए लो 2-4 दिन खातिर भाई, तनी आराम कर लो, ठिकाए जाओ। सोचत हमहू रहन के साढ़ू के एक ठो बिटिया ही। हाँ, मने साढ़ू के तोरे है नहीं। अब बाबू सोचित है कि बुलाए ली बिटिया, बनाई खवाई, तनी भर आराम होइ जाई, हाँ। नाहीं, नाहीं, सही है बाबू, बुलाए लियो, अरे तनी भर सहारा रहे, गिलास पानी दी। पानी दी बाबू, बैठौरी उठौरी में हम मजूर लगाए दे, 1200 रुपया सही, खाली तोहरे लड़का कमी है बाबू, बाज गए। नाहीं, ना दीन जाई, जब ना मिलिहैं मजूर तब देखा जाई 1200 रुपया में बाबू, नहीं मजूर तो गंधात है यहाँ वहाँ। हाँ, एक गउँवा में यहाँ कहेन एक ठो लड़का से कि भैया हमार खाद लाए दे तनी भर, कौनो मेर छीट छाट देबे। चलो ठीक है बाबू, चलित है तो बुलाए लियो ना होए रिश्तेदार के अपने बिटिवा कहिया भाई, अगर अभी आ जाए तो। हाँ, बुलाई बाबू, बुलाई। ठीक है। अब फोन लगाइत है। एका ध्यान राख्यो बाबू, अगर मजूर दरहा सेटियाई जइहैं तो जाने रहो हमरो बैठवावे है। ठीक है बाबू, बस खाली एक्के दिक्कत वो है तोहरे लड़का वाला है, बाकी मजूर का दिक्कत ना है, मजूर तो बहुत है हो। अब की उनके ना चली बाबू, हमार जिम्मेदारी है मजूर दरहन के। तब ठीक है, खाली तू दाम ना बढ़ाए बाबू ना, उनसे हम फिर वह 700, 750 रुपये में बैठवाई। ठीक है बाबू, चलित है तब। जय राम बाबू। बात तो सही कहा तो लालटेन भैया, बुलाए ली वह बिटिया कहिया रही, घर के कुछ काम करी तो खेती बारी अपना कौनो मेर देख लिया, और रही तो थोड़ा आरामो मिली। अब्बे लगाइत है संझक फोन बाबू। अरे राम हो, देहिया भर बहुत पिरात है। कहो लायकदार, एक बात बताओ। का होइगा? तब की तू ससुर मजूर दरहन का काहे रुपया बढ़ा दिहो भैया? अरे बप्पा, घामे घामे कुल जरत है, तब का भाई 100-50 रुपया अगर ज्यादा पाई जाए तो तोहार छाती पिरात है? अरे तो हरामी साले ले जाओ खेती बारी, उनके नाव लिख दियो, मजूरी करत है तो घामे छाहे। तो हम कहाँ चला जाए जब उनके नाव लिख दिया तब? तब जब इतना समझदार है ना बच्चा हमार, तो काहे भैया महंगवाई दिहो मजूरी? तू समझन ना है बप्पा, लड़के बाले भूखन मरे, उनके कुल के कुछ पैसा ना बचे उनके कुल के। हरामी साले बाबूलाल से भेटानन रहवे, कहिन भैया तोहार लड़का अगले सीजन में यहाँ रुपया बढ़ाए दीसी, मजूर दरहा नाहीं मिलते, कहा था भैया हम रुपया बढ़ाए लिए भाई। हाँ ठीक है, इहू में यहाँ 100 रुपया जान लियो कि तोहार एक्स्ट्रा लाग गा है। कै रुपया के लाए हो का? 450 के। अरे हरामी साले, 300 रुपया के मिला था, तू 450 का काहे लाए हो? बप्पा, दिन भर बैठा रहते बेचारा, 100 रुपया ज्यादा दे आन तो का भवा हो? अरे बाप, तो उ सार दुकान किहा है तो बैठा ना रही तब का तोहरे नहीं घूमी हो? नाही, आज दिक्कत ज्यादा होइ गए। कल यहाँ पानी बरसा, कौनो ग्राहक आए ना आए तो काहे ला कि घाटा लाग गए बाबू, कल यहाँ हमरे सब्जी नाहीं बना है घरे। हाँ, हाँ, तो घरा से बना के ले जाए के चाहिए, दे आवे के चाहिए बच्चा हमार। अब एक बात बताओ। हाँ। तू 100 रुपया ज्यादा दे आयो, तीन, और एक 400 होइगा, तू 450 काहे कहा था? का करी बप्पा, अकेले नाहीं लाद पावत रहेन तो 50 रुपया लदवाई दे दिया। उन्नत करबो, उन्नत करबो तू खदेरू, उन्नत करबो, परेशान ना हो भैया, मराई दो हम, मैं फिर थाहे आई तोहार औकात। तू बप्पा परेशान तनका ना हो, हम इंटेलिजेंट हन। हाँ, हाँ, वो तो देखात है, चेहरवा से झलकत है तोहरे भैया, ले जाओ, मिठाई दो, मिठाई दो बाबू, बड़ा बहुत मैं एक काम करत हो। कहाँ पच्छू वाले खेतों में बोवे खाए? तू ना बो बाबू, नाहीं तो जानत हो, तू बोवनियो केहू का देबो 1500। हाँ बप्पा, तू दे दियो ना, एक जने कहत रहे तो 2000 दे के बोवाई दी। वो बहुत गरीब है। चुप, बहुत बदतमीजी कैली हो, मार ना खाओ मेरे हाथे, बता देते, खाद का ले जाओ, घर में धर दियो। का मौसिया गोहरायो है? गोहराए नाय रहा बहिनी, लेकिन आए गए हुए तो ई बताओ, खनवा बन गए? जा मौसिया, तू नाई जान पाए, हमरे गउँवा कनवा कहिए नाई मरी गए। कनवा नाय बहिनी, खनवा, खनवा। अच्छा, खनवा? हाँ। हाँ, हाँ, बनी गए है, बनी गए है। तो चलो निकार दियो, खाए ली। अपने कहा था मौसिया कि नहाए ली, फिर कहा था चलो खाना निकार दियो, और जुठार दी कि नाई कुकुरा। अरे बहिनी, नहाए के नाय कही था, खाए कही था, खाए। अच्छा, खाए का? तो हाँ। चलो निकार दी, खाए लियो। हाँ बहिनी, चलो, चलो। ना, यहीं ले आओ, यहीं ले आओ। का कहा थे हो? खनवा यहीं ले आओ, यहीं खाए ली, यहीं। अच्छा, यहीं ले आई? हाँ, हाँ। ठीक है। हाँ, जाओ। अरे, हमरे सड़वो बहुत हरामी है साला। जब जानत है कि नाय सुन पावत ही, तो एका बहिरी के हमरे लगे भेज दी। हम वैसे परेशान रहन, ई नाय कि मझिल की बिटिया के भेज दी। बहुत कचुआए हैं ये सब। पहले ना हमार तबीयत खराब रहे, ये और बौरुआई दी। कहन हा नादा सफाई त पानी डाले, हम्मे लागत है एक सफाई से ना है नादा, वैसे लाए लाए पानी डालत है। अब यक्कौ नादा साफ नाय देखात। का बताई, ये बिटिया बहुत कचुआ है। ये काका। का भैया? तोहरे ऊपर मूड खराब होत है। बप्पा से हमरे का कहे हो तू? तोरे बप्पा से का कहेन है? मने काहे ना कहे, उन्हें तू चढ़ावत हो, हम कौने मजूरदरहा के यहाँ ज्यादा रुपया दे दिहन? तू सबका तो ज्यादा दियो भैया, हमसे ज्यादा भड़के वड़के ना, ना 200 टा ही जड़ब। 700 रुपया में बैठावत रहे, कुल 900 रुपया दे के रेट बढ़ाई दियो, 100 1200 ले है। अरे तो उनका लड़के वाले भूखन मर जाए तोहरे सबके कंजूसी को वजह से। नाहीं, नाहीं, तो सबका ठेका ले आओ, जैसे तू ही पैदा किया हुआ सबका लड़का वड़का। पैदा नाहीं किया तो उतना हम ख्याल रखित है। हाँ, हाँ, काहे ना? अहे काका। का? खाद बोएन ना हो तो थोड़े कम पड़ गवा 2 बिस्सा में यहाँ। कितना बोयो? 5 किलो। हाँ, कम पड़ जाई बाबू, कम काहे ना पड़ी, बोरा वो मान उल्ट दियो, ले जा, उल्ट दियो। एक बोरा बोए पड़ी? हाँ, लालटेन से एक बात जाए बताओ कि कम पड़ गवा, 5 किलो बोयन है। हाँ। हाँ, और पैसा मांग लियो उनसे, एक बोरा खाद लेके आओ, पूरा अंतौले झोंक दियो। अब उ सार भड़की लालटेनवा हमरे ऊपर। हाँ, बेग साथे साथे लालटेनो जर जाए। बप्पा के हमरे ना कहा, ठीक है, मूड हमार खराब होत है तो कब्बो कदार उल्टा सीधा बोल देत है, लेकिन अपना ना कहा करो। अच्छा, अच्छा बाबू, दिक्कत ना है, हम ना आए जाए तो इतना सपूत हो। हे काका। का? ई के हो? मुंह नीचे कर सारे। का भाई, देखाई दियो। हम्मै ताको नहीं, मारा बखिया उखिया फूट जाए जूते, हमरे साढ़ू के बिटिया हो। अच्छा, अच्छा। एक कौन लड़का हो, मौसी से बतुआत है, बड़ा नीक लागत है। अब नहीं गयो दुआरे पे की बहल्ला ससुरे। यही तो कुल का रुपया बढ़ा के दिया था बच्चा, हम जानित तो है, कुल मेहरुए रहा थी, छिनरा घटिया सारे। का बहिनी? कैसे? नादा उदा ना हिसाब की वैसे पानी डाल दी। का कहत हो मौसिया? पनिया, पनिया नदवा में वैसे डाल दी, उदय देख चाहत रहा। डालन तो पनिया। हाँ बहिनी, डालियो, डालियो, तू से बतवा। हे मौसिया, ऊ कौन लड़का रहा? अरे ऊ चाहे जौन रहा, बहुत हरामी, ओकरे ऊपर तू ध्यान ना दियो। हम कवन ज्ञान दीत है दादा? ज्ञान ना है, ध्यान, ध्यान, ध्यान ना दियो, ना दियो। अच्छा, ध्यान ना दी। हाँ, हाँ, अपन काम करो। ठीक है। तुहूँ जेकरे घरे जाबो बच्चा, उनके घर भरन का निहाल कइ देबो। अरे राम हो, आज बहुत देह पिरात है। हे बप्पा। का भरे बोयाइस? हाँ बोया, लेकिन खतिया कम पर गवा। करे सारे, आधा बोरा ते खाद लेके गई, सब 1 किलो गेहूं बोए के रहा, तब कहाँ से कम पड़ी गए? वाह, ले तू 1 किलो में बाझा हो, हम 5 किलो बोए दिहन, तब्बो कम पर गवा। अरे बाप, बीवा मैया। हाँ। अरे हरामी साले, मारे बर्बाद कर दिहो। का बर्बाद? अरे सार जर जाई, बीवा जर जाई, अब की हो तू नास, भयन बर्बाद। हम भैया अब कहाँ दोबारा बिया बोइब हो? जर नाय कुल जाई, बाबूलाल काका कहत रहे कि एक बोरा बोवे के है। अरे बाप, बाबूलाल कहत रहे एक बोरा? तब और का? जा भाग सारे ते घर में जा, जाइत हम बाबूलाल के खबर लिए। बताओ दादा, हमरे लड़का के चढ़ाए देही। तब पे तो तहार खेतिया ठीक से होत ना है, जान ना पावत हो, गुण ढंग है ये ना बाबू। भाग सारे हरामी साले, मारिस बर्बाद कर दी सो। काका से सिखा करो कुछ। चला जाओ खदेरू, चला जाओ, नहीं तो खोपड़ी न सनकाओ हो। मरे बताओ दादा, हाय रे बाप, 5 किलो खाद बोए दिहिस बिया में, यहाँ 1 किलो बोए रहा, बताओ बर्बाद हो जाई भैया बिया। कहो बाबूलाल। जय राम बाबू। जय राम का मारो गोली। का होई गवा? एक बात बताओ भैया, तू नहीं चाहते हो कि हमहू रही ये देश दुनिया में यहाँ? का होई गवा बाबू? का नहीं भवा का बताओ, हमरे लड़का के तू चढ़ाए दे हो यार कि एक बोरा खाद बोवा जात है बिया में यहाँ, बताओ। ओहो बाबू, अरे वो इतना हरामी है, गवा है 5 किलो खाद बोए देहे। अब हमसे पूछा था फिर कि काका ई बताओ 5 किलो बोए देहे, कम तो ना परी? तो हम कहनी एक बोरा डाल दे कि बीवक साथे साथे लालटेनो झर। अच्छा, अच्छा, वो तो कहत रहे, काका कहत रहे कि पूरा बोरा बोवे के चाही। तब जब बोए के आवा है तब हमसे पूछा था तब का बताई बाबू? अरे बाबू, कचुआए है, कचुआए है ई लड़का बाबू, जेका देखो, वह मजूर दरहन के कहत है बाबू, लड़के बच्चे हैं तो तनी भर ज्यादा दे दिहन तो कुछ होई गए तू हैं। वह चीज हमहू कहत रहा बाबू। अरे बाबू, खाद लावे के भेजन रहा भैया, 100 रुपया ओका ज्यादा दे आवा, 50 रुपया लदवौनी दे दिहिस कही। अच्छा, एक बात बताओ, हमें तो तनिक तनिक शक होत है। का अब शक? पूछो का शक होत है? अब मजाक ना किहो। मजाक ना है, लड़का तोहरे हो। हम जानत रहे। अरे बाबू, अब दयु का चाहत हमरे कुछ समझ में नाहीं आवत। ई ससुर आपन बताओ, घर कुरिया नाहीं चीन्हत है, पूरा बर्बाद किहा दियत है। ओका कराए दो कहूँ शादी बियाह ससुरे का, ठीक है? वही में यहाँ आवे खेले कूदे। अरे बाबू, का बताई, रिस तो बहुत तेज लाग रहा है कि चली बाबूलाल से पूछी, मने बताओ, तोहे तो समझावे चाहिए, तो कहा तो पूरा बोरा बोए दियो, लेकिन तो जब सार गलती अपने किहा है तो आदमी तो कहबे करी। तब भैया जब बोए के आयो है तो हमसे पूछबो तो और कौन ज्ञान बताई बाबू? एक काम करो ना, चलाइ दियो महान पानी, और पनिया ओकरे बाद में काट दियो, अंते बह जाए, खदिया बह जाए, नहीं तो फिर नाश होइ जाबो। हाँ, हाँ, तो जाइत है, कही तो भैया जल्दी से ना इंजन स्टार्ट कर दे, ओका चलाए के कोनो मेर के निकाल दी बाबू। हाँ, नहीं तो जो कहूँ महान लाग गवा बढ़िया से खाद, तो सब झरसिन जाई। अरे, अब वैसे पेरान रहा बाबू, अब का बताई, सोचे ना हम जिंक बोवाई दे, और मारिस बड़का जिंक बोई दी हरामी। तो अपना बोयो अब की खाद पानी जब बोवे क होई, ठीक है ना, उ सब नाश कर दी। अरे, शुक्र मनाओ, आधा बोरा दिहन रहा और गन्नवा में बहाई दिहिस। गन्नवा में बहाई दिहिस? हाँ। तो तोहरे आमो के पेड़वा के लगा बाबू का कुरवा है हो? खत्म। आमवा के पेड़वा के लगा? हाँ, वही जरिया पे यहाँ कुछ खाद कुरवा है, हम कहन के जाने बहुआए हुए बाबू। अच्छा, अच्छा, ये तो बतइबू, रुक जाओ भैया, एक पूछी थी इनसे ससुर के, और खदिया तू कहाँ बोए? हम तो जानी गन्नवा में बोए इसी। ना, वह जौन केरिया नहीं बनाए रहे हो, हाँ, हाँ। वही केरिया पे यहाँ ऐसे बरोबर कह के पाटा है। अरे बाप रे बाप, एकरे सारे कब दई वकील दे हैं। चली बाबू, देखी नहीं तो सही वहू नाश हो जाई, मो भैया कहूँ लाग गवा तो वो झरस जाई। देख लियो, देख लियो बाबू, देख लियो, का बताई, लड़का तोहार हो भैया, जस मर्जी चलाए पाओ, जस चलाओ। हमहू आपन काम काज देखी भैया। अरे राम। मौका बढ़िया रहा, लेकिन ई साला ककवा बीच में बेवड़ पड़ जात है। कुर्सी लगाई सार का बैठा है, ना हुआ तो मजा आई जात। बहुत लाजवाब लागत है यार, एक बार जी बोल बतुआ ली तो करेजा जुड़ाई जात। ए, आज ई लड़को हमें फिर ताकत बाटे, लेकिन का करी, मौसिया पिछवा बैठा है, नहीं तो दुई बात बोल बतुआई लीत, बड़ा नीक लागत है। अरे बाप रे बाप, लागत है काम होइ जाई। खत्म। का हो गए रे? बुढ़वा सार जान के लागत है। ए बहनी, का करत रही? का आवाज आवत रहा? जा मौसिया, शायद कहाँ बाज आवत हिन। बाज बाज अब खतम होइ गइन, देखइ के नाहीं मिलतिन। बाज नाहीं, आवाज, आवाज, आवाज। आवाज कहाँ से आवत रहा? अरे हमरे कनवा में परा, चौंक गयन हम। धइ गवा लकड़िया? हाँ, लकड़िया होइ गए। जाओ, जाओ। ले जाओ, ले जाओ बहिनी। तुहूँ खूब भुजबो जेकरे यहाँ पहुँच जाबो। कहो कुछ दूसर, करत कुछ दूसर ही, सुनत कुछ दूसर ही। नींद बेकार कइ दी। अरे राम हो, चली तनी खेते घूमि आई। यह लड़का पता नहीं कहाँ रहत है, नहीं पता रहत है। रस्ता में बिछाए लेतो बप्पा, अड़कम परत है घर मा जाए खरती। तब का करी ससुरो, तुहें घर मा जाए के चाहिए तो तू हियाँ का करे आयो? ई बताओ, तोहरे भरोसे घर द्वार छोड़ दियो तो तू कहाँ रहत हो भैया? का देखत हो? अब जेका देखे के, जेका देखते हैं, तब का करी घर द्वार देख। आय, केका देखत हो? अरे खेत बारी देखित है, और केका देखित है? अच्छा, अच्छा, हम तो समझन कुछ और तू कहा चाहत हो। तू तो मूड खराब कइ देतो बप्पा। अच्छा, अब हम आइत है, आए? फिर कहूँ चल दिहो? अरे, अभी वो याद आइ गए, खेते बारी के याद आइ गए, सड़वा ऊपर खाए ले है गन्नवा। आय? ई कब से इतना जिम्मेदारी उठावे लाग मुड़े खेती बारी? न कुछ मामला गड़बड़ है, देखे, देखे तू दो तीन चक्कर कहो, तू काव देखत हो? चलो बच्चा, तोहार बाप हुई, हमहू तोरे पीछे आई थे, देखी तो कौन खेती बारी देखत हो। अरे राम हो। आज बुढ़वा ना है, अकेले ही काम होइ जाई। ए बच्चा, यह सार तो रखावे आवत हो। जितना पूछी उतना बतावी, के हुए? बिटिया हुए बप्पा, तू नाहीं पहचानत हो? अरे ससुरो, केकरे घर का बिटिया हुए पूछित हो? बाबूलाल काका खिया आई। तो ससुरो, ई तू का काहे पकड़े रहो? हमार नाक काट लेबो? अरे तू नाहीं समझ पइबो बप्पा। यहरिया बताओ, यहरिया बताओ, तू तो कहा थो कि हम खेती बारी ध्यान राखी थे, याद आवत है खेती बारी के जाई, खेती बारी देखी तो यह देखे आवत हो। तो वही के याद आवत रहा 10 बाजी दिना में यहाँ। छोड़ो तो बताई। अच्छा भाग सारे भाग, घरे जा। वाह रे बाबूलाल, रुका रहो, रुका रहो। अरे राम हो। ए बाबूलाल, उठो तो। जय राम बाबू। जय राम करे के तो मन नाहीं कहत भइया। काहे, का होइ गो भइया? एक बात बताओ, तोहरे घरे केस बिटिया ही? केस बिटिया? हाँ, हाँ, कौन बिटिया होय भइया? तोहरे तो कोई रहा नाहीं। अरे साढ़ू बिटिया ना हुआ है। अच्छा, अच्छा, वही तो कही कि ये हमार लड़का काहे दौड़ दौड़ खेती देखे जात है भाई? का कहा चाहत हो लालटेन भाई? अरे कहा नाहीं चाहित है बाबूलाल, हमें लागत है कि एक दूसरे के दोनों सारे पसंद करत है हो। ये कौन बात करत हो बाबू? अरे बाबू, आज हम अपने आँखी से देख लीन है, तब कहा है तुमसे। लालटेन भइया देखो, कहो जौन तो ठीक है, हमहू कुछ ऐसे लागत है, हमरे कुछ काने भनक पड़ा है कि ऐसा कुछ बात। अरे बाबू, आज 15 दिन से हमार लड़का बहुत ख्याल रखत है खेती बाड़ी, कहत है बप्पा जाइत है खेती बाड़ी देखे, जाइत है साँड़ देखि आई। हाँ। और आज हम देखेन, हम कहन कि चली देखी कौन खेती बाड़ी देखत है, और रंगे हाथ पकड़ लेहन भइया। का बात करत? अरे रस्ता में यहाँ जैसे तोहरे साढ़ू बिटिया आवत रही। हाँ। ठीक है? हाँ। अब भाई लड़का तो हो, तो गोहरेबे करी। हाँ। लेकिन हम पकड़ लिहन, ऐसन बात नहीं, भगाई देने दो ठू मार के। अब बताओ, हमार तो मन कहत है कि अगर दुइ पसंद करत हुए तो ना हुए तो शादी ब्याह कइ दीन जाए, का दिक्कत है रे? बिटियो ही ब्याह करे लायक। अब वो तो हइये ही बाबू, ठीक है, तो अपने लड़का से बातचीत करो, अगर कहत है तो भइया हमहू साढ़ू से अपने बतवा लीत है, और ना होई निपटाई दी, कौन दिक्कत है बाबू, और क्या है हमरे? अरे तो कौनो बात ना है बाबू, तू बतवाई लियो, और हम तो कहित है कि कइ डारो। बतवाई ली बाबू, यही बहाने से हमहू कन्यादान कइ लेबे। हाँ चलो ठीक है, तो हमहू जाइत है खजरुआ कहीं बुला के लाइत है सारे के, देखिए अगर पसंद करत हो तो भाई निपटाई दीन जाए। हाँ, सामने बात करबो तब क्लियर होई बाबू। हाँ, यहो बात सही है। तो बुला के लेके आओ हमरे घरे, नाहीं कहो हम तोहरे घरे बिटिया के लेके आई। नाहीं, नाहीं, हम तोहरे घरे लेके आइत है बाबू। ठीक, कौनो दिक्कत ना है बाबू, लेके आओ, जब तक हम साढ़ू से बतवाई ली। और कायदे बतवाई लियो बाबू, नाहीं देखो बड़ी बेइज्जती होइ जाई अगर कहूँ बात आगे बढ़ जाए तो। नाहीं, नाहीं, परेशान ना हो, हम बतवाई लीत है बाबू, जब तक पूछ लो लड़का से अपने। ठीक। वह तो हमरे समझ में ना आवत रहा, आखिर बिटिया दौड़ दौड़ गोबर पाथे जात रही, एक चक्कर बहावे जाए, एक चक्कर वो करे जाए, समझ में ना आवत रहा। चलो साढ़ू से बतवाई थे, देखी का कहत है। हे मौसिया, का बोलावत हो? बाबू, बिटिया आइ गई, जौन पूछे जाचे कोई पूछ लियो। अच्छा, अच्छा। कहित है बच्चा कि हमरे लड़कवा से तुम्हें प्यार है? अरे मौसिया, झूठे चिल्लात है कि हमरे बुखार है। अरे बुखार ना है बौड़हिया, ये बताओ लड़कवा पसंद है? जाओ मौसिया, तोहार मोबाइल तू खुदे नाहीं जानत हो कि चालू है कि बंद है। वाह रे बहिनी, बंद और चालू ना है, मोबाइल ना है, लड़कवा पसंद है? हाँ, हाँ, पसंद है। पसंद है बाबू, पसंद है। हे बाबू। का भैया? ई दिक्कत मा है का कनवा? थोड़ा कब्बो कब्बो ऊंच बोले करत। का रे सारे, तोका यह पसंद आए रही? तो का भई बप्पा, प्यार अंधा होत है। अरे सारे का तो हम जनते रहन प्यार अंधा होत है, लेकिन तोहार प्यार तो बहिरा है। हम्मे कौनो दिक्कत ना है, बहिरे ठीक। तो बाबू ना बिटिया क कौनो दिक्कत है, ना लड़का क कौनो दिक्कत है, तो ना होए असो के लगन मा बियाह कइ दिया जाए। कहि देउ बाबू, कहत है राम मिलाहिन जोड़ी। अब एक काना एक कोढ़ी। अब का करे के है, हम्मे झेले के नहीं है, झेले के नहीं है। कौनो दिक्कत ना है, वैसे वह है ससुर, वैसे यह। चलो ठीक है। का कहत है मौसिया? शादी, शादी। शादी? हाँ, हाँ। अच्छा। हाँ, करबो? हाँ, हाँ, करब। ठीक है, अब जाओ, जाओ। चलो बाबू, तब हाथ मिलाओ। अब दिन ठिकाना धइ के तब बताई। ठीक है बाबू, ठीक, ठीक। चलो। खत्म।